पहचानो? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं भैया, पहचान तो गए भैया। सर्दी बहुत है, कोयरा में भैया तापे रहन है। आज सुबेरे सुबेरे कोयरा तापित रहा, तो उधर से बटेश्वर काका निकरे, उनका बुलाएन, उनका कहा, "आओ, का बैठो हुआ?" काका कहेन, "बैठे का, बहुत हन परेशान।" "का होइ गया काका?" हमहू कहेन, "काका, तुमरे द्वारे कल बहुत भीड़ लाग रहा है, हमका सांझ के पता चला, बड़ा दिन भर तुमरे यहाँ गहमक रहा।" कहेन, "भैया, तुमका का बताए?" तो हम कहेन, "बैठो हुआ है, तब बताओ।" काका आए, बैठ गए, हम कहेन, "चाय वाय मंगवाए?" तो कहेन, "चाय तो भैया पीते रहेन, तुम जानते हो।" बीड़ी जलाइन, काका पिए लाग और बतावे लाग अपन कहानी निकाल के भैया। हम चले गए हैं बाहर, सांझ ही गए, तो कुछ जान नहीं पाए। तो काका बताइन पूरी स्टोरी। कल कहेन भोरहर भवा रहा है भैया, खरहरा उठाए रहन जब जाके, हम कहेन, "लाओ तुम द्वार बाहर डारी।" तले वैसे तने दुई गाड़ी भैया आदमी चले आवे, दुआरे हमरे रुके, कहेन, "बटेश्वर कौन है?" हम सोचेन, "का होइ गया दादा?" तो हम कहेन, "भैया, हम यहाँ बटेश्वर।" तो कहेन, "तुम्हें बटेश्वर हो?" कहेन, "हाँ, ठीक तो लागत है।" तो मैं कहा, "ठीक लागत?" कहेन, "ठीक, कोई बात नहीं, ठीक लागत है, तुम्हारा चेहरा गरीबन तनका लागत है।" अब हम आए हैं तुम्हें सबके, हम पार्टी देने आए हैं, तुमरे द्वारे आज नेताजी नाश्ता करी। तो कहेन, "हमरे द्वारे नेताजी नाश्ता करिहैं भैया?" तो भैया हम कहेन, "यार, हमरे तो अभी चाय शक्कर कुछ है नहीं, कुछ बाजारे में नहीं जा पाएन, और व्यवस्था तो कुछ है नहीं, कैसे चाय नाश्ता करिहैं?" कहेन, "तुम परेशान न हो, सब व्यवस्था कर लेके हम आए हैं, खाली यहाँ पर बैठ के चाय नाश्ता करिहैं और देखिहैं कि वही जनता के कितना हित करते हैं, कितना वही गरीबन के हम मानते हैं। अब तुम जौन जौन बताए तौन तौन करा करें।" तो कहेन, "ठीक है भैया, जो से बताओ।" और काकी तो है नहीं, काकी गई हैं कंडा पाथे। तो कहेन, "नहीं, नहीं, तो कोई बात नहीं, कोई बात नहीं।" अब कहेन, "सबको उतारो, सामान उतारो जल्दी।" सामान भैया अपनी अपनी जीप उतारी, दुई तीन खटिया पड़ोस से मांगी गई, वह पर अपन गद्दा उद्दा बिछा दीन और सामने भैया केतली वेतली लाग धरी। तो मैं एक आदमी डांटिस, "अरे, ये केतली वेतली काहे लाग धरी में? वो वाला पुरान गिलास निकालो, जौन पिछली बार हुआँ गरीबे के यहाँ कहा गया रहन पिछली पंचवर्षी में, और धरे हैं गिलास गरीबन वाले, वो गिलास लो बड़े बड़े, लोटा लो धरो यहाँ पे।" तो भैया वो सब कप वप के पलट के यहाँ सामान सब लोटन और गिलासन की ही। कहेन, "अब अध्यक्ष जी आवत हैं, अबे पार्टी लीडर, अबे पीहैं चाय।" तले देखेन भैया छः सात गाड़ी चली आ, दुआरे आके रुकी। वो तो भैया एक बहुत हैवी आदमी उतरा, कहेन, "ये अध्यक्ष जी आए।" भैया हाथ जोड़न, हमहू नमस्कार किहन उनका। कहेन, "काका नमस्कार, जान पायो?" तो हम कहेन, "हाँ भैया, जान गए, जान गए।" तो कहेन, "तुम देखे रहो पार्टी और वाँट वाँट देवायो, आज तुमरे द्वारे हम चाय नाश्ता करब।" हम कहेन, "ठीक है, चाय नाश्ता करो भैया।" बैठ गए भैया हुआँ, गिलास पकड़ाइन, हमते कहेन, "तुम खाली बैठ जाओ।" और एक गिलास हमको दीन, और अपनो एक दुई घूँट ला ऐसी लगावें, कैमरा वाला ऐसी फोटो खींचे, वैसी वीडियो बनावे, कहूँ ऐसी घूमे के बैठे, कहूँ हमका कहा ऐसी बैठो। यह नौटंकी आधा घंटा बनाइन, चाय उधर सरवाए। हम तो पीते रहबे नहीं करे, हाथ में पकड़े बैठ रहन। कोई दुई घूँट पीन और धर दीन, कहेन अब रहन जाए, अभी दूसरे गाँव में भी दलित के यहाँ पीना है वहाँ पर, और ये सब लेके तुम आयो। वही तो भैया गए चले। बाकी बाद के आदमी जौन दुई आए रहे, दुई जीपन देने, वही सब सामानों में समेटिन, भर लेन, कहेन अब कहूँ दूसरे गाँव में जाना है, वो नाश्ता पीना है। भैया गए चले, हम वो पंजू पाए। हम कहेन बाहर बाहर डरे, जल्दी बाहर बहारन, और वही पूरा हम बाहर पाए नहीं रहा। तले वैसे इतने दुई गाड़ी और आई, हम समझेन वही लौटिया, फिर का कुछ रहेगा। वो मत दुई भैया और आदमी उतरे और तन की। कहेन, "बटेश्वर कौन है?" कहेन, "हम हैं भैया बटेश्वर।" "अच्छा, तुम है बटेश्वर, तुमरे यहाँ आज हमरी पार्टी के अध्यक्ष जौन हैं, वही खाना खइहैं भैया, खाना खइहैं भैया, हमरे यहाँ तो कुछ व्यवस्था नहीं है।" बटेश्वर परेशान भी, कहेन, "यार, या तो आफत बढ़िया होइ गए, खाना खइहैं तो बड़ा इंतजाम करे के पड़ी।" तो हम कहेन, "काका, फिर इंतजाम कहे हुई हो?" तो काका कहेन, "इंतजाम का भैया, वही तो कहेन सब हम लइके आए हैं, तुमरे द्वारे खाली खाना खइहैं, बोल बैठ गई हैं, देखइहैं कि कत्ता हुई गरीबन के यार हित करते।" तो कहाला का दादा, गाँव में हम हन, अरे कोई औरे के यहाँ जाओ, देखो हुआँ। कहेन, "नहीं, पूरे गाँव में हम घूम घूम देख लिया है, तुमरे तनका मुँह गरीबन तनका कोई के नहीं, तुम्हार मुँह लागत है गरीबन तनका, तो तुमरे यहाँ खइहैं ताकि बढ़िया फोटो जाए, तो देश की जनता देखे कि हाँ, नेताजी गरीबन के यहाँ खाए पी रहे हैं, नेता कत्ता मानत है।" तो कहेन, "भाई ठीक है, जब हमार मुँह गरीबन तनका है तो चलो।" सब निकालेन भैया अपन पटुली, बिछौना, जमीन बिछावे वाला सब फिर कह दीन, और खानो सब बांध के ला रहे हैं भैया। तले काकी उसे तो बबराते आएगी, "का होइ रहा, को आए भी पता चला, बड़ी जीपे उपे आई, का कइ डारे हो?" तो बटेश्वर कहेन, "काई कुछ नहीं डारे, ये नेता लोग आए हैं, ये अपने यहाँ खाना खइहैं।" तो काकी कहेन, "खाना खइहैं? अतना खाना बनाई को, पतोहव है नहीं, वह गए है मइके, और रमेश्वरो नहीं है, और खाना हम भैया इतने नहीं बनाए पइबे, ई खा जो और कहूँ खा जाए। तो वो देग वाला कहिन, "काकी परेशान न हो, खाना हम लइके आएन है, खाली हियाँ खइबे।" तो कहिन, "खाली हियाँ खइहो तो अपने घर मा खाओ जाए, हियाँ हमरे द्वारे का खइहो?" कहिन, "नाहीं, देश के यहाँ दिखावे के है कि हमार पार्टी लीडर कतना सबका चाहत हैं, तुमरे द्वारे खाना खइहैं और ये अच्छा संदेश जे वहाँ मिलिहैं, ये हमारे।" तो कहिन, "ठीक है भैया, खा लो।" काकी वैसे हाथ गोड़ धोवे लगी, वे सब अपन बिछौना उछौना फिर किहिन आदमी, पट्टा वट्टा धरिन, थरिया उरिया पुरानी पुरानी निकारिन, वहाँ खाना लायन है बढ़िया पैक करा के, अच्छा अच्छा खाना, खिचड़ी तहरी सब लायन है, भरिन वहाँ धन धन। और रख दिन गिलास उलास, बैठी के सब राह देखा ला। तो हम कहेन, "भैया राह काहे देख रहे हो, खाओ।" तो कहिन, "खाए के नहीं, अभी पार्टी लीडर आ रहे हैं, निकल चुके हैं वहाँ तने, या खात रहे, वो तो आ रहे हैं।" तनी देर बाद भैया चार पाँच गाड़ी में आए गए, उतरे हमारे पार्टी लीडर, तुरंत लपक के ग्वाड़ पकड़ हमारे काका के, कहिन, "काका, देखे रहो अब के।" तो भैया हमहू कहा, "हम भैया देखे तो तुमका रहबे कर, जहाँ तक देखे परी हो, तहाँ तक हम देखे रहा। अब काका तुम्हरे यहाँ खाना खइबे, आओ काका तुम खाओ।" तो भैया अपना तुमके बिछौना बैठ, हमका किनारे एक बोरिया पर बैठा दिन, हमरे आगे एक थरिया धर दिन। और कहिन जब कौर बतावा जाए, और भैया वो वीडियो वाले बनावे लाग, और कैमरा कोई मोबाइल ले, सब खींचे लाग, 50-60 आदमी रहे, बड़ी भीड़ मची। अब नेताजी कौर उठावें, कहाँ ऐसे घूमो, कहूँ उधर खाओ, अभी चगलाओ ना, अभी इतना फोटो नहीं बनना, ये सब घंटा भर कराइन भैया। खान हमसे कहाँ ऐसे बैठो, वैसे खाओ, ये सब कह के एक और कौर खाइन नहीं, मुँह मा तनो दगाइन नहीं बस। कहिन, "हाँ, हो गया, सब फिट हो गया, ठीक है, इसको आप तुरंत पार्टी कार्यालय भेज दो और तुरंत इनको मीडिया पत्रकार सबका तो ऑनलाइन कह दें।" और चुनाव घोषणा पत्र जारी हो गया है, अब चुनाव चिन्ह का जब मिली तो बता जाए। अब भैया नेताजी अपनी गाड़ी में बैठ के चले। बाद में उनके जब सब लगवा लपेटवा रहा है, वो सब सामान वामान बांध लीन और खाना वाना कहिन ऐसा करो, यू हरन के डार दे, उठा उठा डार दीन एकदम, और सब बर्तन धर लीन और कहिन, "अब कौने गाँव प्लान है?" कहिन, "अगले गाँव कोनो प्लान है।" वहाँ सब भाग आगे के कहिन, "नेताजी निकल चुके हैं, जल्दी चलो।" वे भैया चले गए। हमहू अपन जू पावा, सोचा चलो कोई बात नहीं, कहो घर मा नहीं बनवाई, काल ही चलेगी, कोई बात नहीं भाई, बहुत बड़ा गरीबन के हित करते हैं। तापत तापत 10-15 मिनट हो गए, काका इतना बतावा कि हम सुना के हैं भैया। फिर काका का भा, फिर भैया का भा, हम सोचेन कि यार दोपहर के दिन बताओ, सड़वा खेतो चर गए ही हैं, अब चले तनो ख्यात पात और हुई है। तो उठाए डंडा, चल दिन ख्यात है, 2-2:30 बज गया रहा है, यह सब होते होते। तो ख्यात और गए, हुआँ पर बस बैठ रहन जाए गए, इधर उधर सड़ा वड़ा हाँके, लेकिन हम के अंदर में बैठे ही हैं, भाई हैं जो हरा वरा तो देखा जी। तले पीछे तो एक लड़का भैया दौड़त पहुँचा, कहिन, "काका चलो, तुम्हरे द्वारे बहुत रजाई गद्दा उतर रहे हैं, वो बहुत दो चार गाड़ी ही हैं।" तो हम कहें, "रजाई गद्दा द्वारे उतर रहे हैं, दो चार गाड़ी ही हैं।" तो भैया हम तो भागे, जल्दी आए द्वारे। अब कहें, "यह कौन आफत आई है?" द्वारे देखे भैया, तो हम जान गए कि कोई अब दूसर पार्टी आएगी। आज बटेश्वर के यहाँ भैया बनाए दे हैं भैया, पूरी दुनिया में बटेश्वर अब छाए जी हमका लागत है। हमारे मुँह गरीबन तनका रहा है, पूरा गाँव को इनका दिखाई नहीं पड़ रहा। जस पहुँचे हम कहें, "भैया यू का कर?" कहें, "तुम्हरे घरवा है?" हम कहें, "हाँ, हमरे घरवा है भैया।" तो भैया कहें, "आज हमार पार्टी लीडर आपके यहाँ विश्राम करिहैं, रात्रि विश्राम करिहैं।" तो कहें, "हमरे यहाँ रात्रि विश्राम करिहैं भैया, हमरे यहाँ तो रजाई बिछौना गद्दा तो है नहीं, कुछ व्यवस्था नहीं, बताओ नहीं पहले।" कहें, "नहीं, हम ये सब लेके आए हैं, बस यहाँ खाली पौड़िया बैठे, दो तीन खटिया मांगी लो।" तो खटिया भैया मांगी पर है रहा, अभी सुबेरे वाले लौटा रहे नहीं पा रहा। तुरंत भैया कहें, "ऐसी कौन कमरा?" तो ऐसी पक्के दो कमरा बने रहा। कहें, "देखो, ऐसी का फोटो मत लेना, इधर का फोटो लेना, जो मड़ैया ये छपरा पड़ा है इधर, यहाँ लेटेंगे, लगे गरीबों जैसा है।" भैया वैसी खटिया दो चार डार दीन, खटिया के ऊपर बढ़िया बढ़िया बिछौना बिछा दीन, चद्दर लगा दीन, रजाई नई नई धर दीन भैया। और हमका कहिन, "तुम भुइमा बिछा दीन," हमका एक फटई फटई रजाई दे दी। कहिन, "तुम इमा पहुड़ो।" इमा भाई नेताजी हैं, वो पहुड़ी हैं, जत्ते हमारे पार्टी लीडर हैं, वो सब पहुड़ी हैं आगे। राह देखी जाए लाग, घंटा बीता रहा, अंधियार हो लाग अभी। तले वैसे इतने चार छह गाड़ी आए गई। वो एक लीडर उतरे, तुरंत हमारे ग्वाड़ पकड़ के, "काका, अब के तुम्हरे सहारे सब है।" तो हम कहें, "भैया, हमरे सहारे सब है, तो हम का करें, बताओ, हम का करें?" कहें, "बस बाँट देहो, अपनी पूरी बिरादरी को बताओ, गाँव को बताओ कि हम बहुत दबे कुचले लोगन के, गरीबन के बड़े हितैषी हैं, वहाँ ढाबे कब किल देवा।" तब कहा, "भाई, देवा, देवा जी, तुमको देवा जी।" तो कहें, "चलो भाई, पकड़ो सबको, रात्रि विश्राम होए।" तो अभी सांझे के रात्रि विश्राम। कहें, "हाँ, हाँ," तुरंत सब कैमरा वैमरा लाग गए भैया, वीडियो वीडियो बनाए लाग, और वो भैया नेताजी आके रजाई में घुस गए। सब लाइन लाइन 10-12 जने पहुड़े रहे, और हमका नीचे भैया जी वहाँ पहुड़ा दीन। तो कैमरा वाला जैसे बतावे तैसे करें। कहें, "सब लोग मूड़ अंदर कर लो।" मूड़ अंदर कर लें सब कोई, वीडियो बनाए लागे हुए, कोई कैमरा फोटो खींचे। हम देख, "हाँ, तो उठो, ऐसे बैठो, करवट लियो, ऐसे बनावे, 1 घंटा यहै किहिन, न कोई पहुड़ा, न कोई पहुड़ा दिहिस। यहै बनाए बनाए सब वीडियो बनाइन, कोई फोटो खींचिन। और नेताजी कहिन, "अच्छा चलते हैं, अभी रात्रि विश्राम अगले गाँव में है और ये सब लेके आना।" और वो भैया बैठ गाड़ी में गए चले। ये सब भैया सब जल्दी जल्दी अपनी रजाई तहाइन और भन गाड़ी में लादिन, भन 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 भाग, ऐसे भाग जैसे मतलब कोई इनकी रजाई छीन ली। हम ऐसे बैठ रहि गए सब कोई। गाँव कर बड़ा मजमा चारी ओर लाग रहा है, ये सब देखत रहा। तो भैया हम भी दिन भर पूरा रहन परेशान, हम सोचेन कोनो अब रात में यहाँ फिर रुके ना आ जाए, ये तो विश्रामे के चले, एके बाद कोनो ऐसे ना आ जाए जौन कहा है अब हम तो दिन रहब सुबेरे तक, तो बड़ी परेशानी हो जाए। खैर भैया कोई आवा नहीं, तो कहें यह बात होत रही। अच्छा काका, तभे हम कहे तुमरे दुआरे अतनी गहमा गहमी काहे है, हम जान नहीं पाए रहन, हमहूँ इतने तन मिली सांझ का आए तो गए रहन, हम सोचे ना उधर को आवे, तो लेट रहे ना आए फिर। तो काका फिर कहा कि वाँट केका देहो, कहियो पार्टी के आदमी तुमरे यहाँ आइए। कहें देखो अब हम वाँट वाँट कोई के नहीं देब, यह सब अगर होई तो जो कोई अब हमार चारा पानी करी आगे, गोबर करकट करे, चारा पानी करे, सड़वा बचावे, वाँट हम भैया वही का दिया। तो हम कहेन, "काका, कोई शुद्ध होए जरूर, तुमरे यहाँ कोई ना कोई सूचना पहुँच जी कार्यालय कोई की। और देखो, काल्हे तुमरे यहाँ कोई नेता आई जी, तुम्हारा गोबर करकट करे लगी।" कहेन लागत तो यह है, अबकी यहाँ बड़ी चर्चा चली है, गरीबन के यहाँ रुके वाली, गरीबन के यहाँ खाए वाली, खाए खाए दिखाई देते हैं, 5 साल फिर घूम के देखत रही हैं। और चलेगा, "भैया बैठो तुम, तापो, हम जा रहे हैं तेरे खेत पर।" अत्ता कह के काका के चले, हम उतापेन, हमें कहें कुल्ला दा तुम कोई, और कौन निकरा जाए। बाकी पहचान तो गए हुई हो, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं।